खाली पोल लेत रहा बस। पोल लेत रहे? पूरे गउँवा भरे में हल्ला करे दियत है। का बाबू, बोलाए रहे हो? तोरे ऊपर गुस्सा बहुत तेज लागत है। काहे? हम बताई दी? हाँ। हमार शादी तय होए वाला है, और जौन करे के होई जल्दी करो, ठीक है? नहीं तो हम्मे तू खोई देबो। तोहार शादी तय होए वाला है? और का? और हमसे ना करबो तू? वही तो हम कहित है, तुमका बलायन का करे खरती है आखिर? हाँ। बताई दिहन। तो अब तुम मना कइ दियो ना, हम बियाहवा तुहीं से करब, कह दाई बताई। मना करित है, लेकिन घर वाले जबरदस्ती करत हैं। का करत हैं? कहत हैं कि हम जहाँ कहब, वहाँ तुहका शादी करे के पड़ी, अगर वह नाय करत हो, तो तुहका जगह जमीन से बेदखल कइ दियब। और हमसे करबो तब? अब तुहसे करब, वही तो कहित है कि भाई तुहका करे के है जौन जल्दी करो, नहीं तो जब बहावा ढेला वापस ना आवत है। हम सदिया तुहीं से करब, जाइत है घरे, आज से टांडो करब, ठीक है? तू हाँ हाँ कहूँ ना भरेउ, ठीक है? हम जाइत है घरे। तू जाओ भाई, हाँ हाँ काहे भरब? हे अम्मा। का हो बहनी? एक ठो बात कही तुमसे। कहा। हमार बियाह वहीं कराई दियो। कहाँ? जहाँ हम कहत रहन। अपने जात बिरादर के लड़का? नहीं। तो हमरे जीते जी तो ना होई शादी। जीते जी ना हो पाई? ना होई पाई हमरे जीते जी। तो मरे बहुत तो होई पाई, दबाई देब गटइया, मरी जाबू, होई कि नहीं होई? अरे बच्ची, जिन ऊपर उठाए, और ऊपर उठाए। अरे छोड़ो बच्ची, जिंदा रहब तब तो बियाह करब। नहीं, तू जिंदा ना रह, मर जाओ तब पर ठीक है। जे हमरे प्यार के बीच में आए ना, ओका हम जान से मार डालब, का समझ लिहू ना, करवाए दो हमार सदिया। अच्छा, करवाए, करवाए, छोड़ो। हाँ। छोड़ दो बहनी। छोड़ तो देत है अम्मा, लेकिन तो अब की कहियो तोहार प्लान बदला तो दिमाग खराब होई हमार, तो दबाई दे, मर जाओ, एका समझ हाँ, लिहू। ना बदली। वहाँ यही दिन कत्ते पैदा किहे रहन कि गटइये डबोर दियो हमार। गटइये ना डबोर दियब, जहर दे दियब, मरी जाबू, ठीक है? प्लान बदलियो ना, हमार शादी हुए के चाही। हाँ, हाँ, ना बदलबे। चलो। काकी? का हो भैया? गटइया पकड़े हो, का भा? गटइया दर्द करत है, जाई डॉक्टर के यहाँ दवाई ले आई। अच्छा, इधरिया आई जाओ। तो का भई गटइया पे यहाँ? ई गटइया में लागत है कोनो किरवा उरवा लस गा है। अच्छा, अच्छा, नहीं, डॉक्टरी दिखाई दो भाई। आजकल के कुछ किरवा जौन होत है, जहरीली होत है। तब भैया। हाँ, नहीं, कुछ होई जाए ज्यादा कहत रहे दिक्कत। भैया, एक ठो सलाह लेबे रहन तुमसे। बताओ, बताओ, सलाह तो हम दे न सकित है। ये हमार बिटिया कोई से मतलब प्यार करत ही, तो कहत ही कि हमार शादी कराई दियो वसे। तो कराए दो काकी, कौनो दिक्कत ना है। आजकल जौन है प्यार मोहब्बत आम बात होइ गए, सबे बियाह शादी एक दूसरे से करवाए दियत है। और आजकल ना अरेंज मैरिज से ज्यादा लव मैरिज सब पसंद करत है। दहिजरी पुतऊ नहीं के, तुम्हें नीक सलाह देख तो तू यही कुल कहबा। वाली हो, मने नीक सलाह ना हुआ, एक दूसरे के घर बसाए दियत है, नीक सलाह ना हुआ। भैया ना अपन जात ना बिरादर, बिना जात के कहा थी कराए दिया। अरे तो हम कही थे दूसरे जात में यहाँ कवन बुराई है? अब्बे देखो काकी, आपन हथवा है, चक्कू लाओ, हम आपन काटे और तू आपन काटो और दोनों खुनवा मिलाई दे, मन हेर के तू बताओ कि कौन तहार हुआ और कौन हमार हुआ। जात बिरादर के पता चलत है। तो बतिया ठीक है भैया, लेकिन हमरा सबके में बिना जात के नाय करा जात है शादी। ओहो, तुहो पुराना जमाना के लेके चलत ही, आज नए जमाना में आओ भाई। पुराना वाला तो प्रवृत्ति छोड़ो। बतइबो, नीक काम तो बतइबो नहीं। अब नीक काम नहीं बताई थे। गलत तो बतौते हम। कह दियो सलाह लेबू ना। कह दियो काकी, बियाह हमसे कह दियो। का कहा था? वो ऐसे गलती से निकल गए, मने हमसे कह दियो, मने केहू से, मने जैसे वो प्यार करत हो, जैसे बिहावा हमें कर नहीं करवे के, जाओ तो अपने घर का। ओहो। का हाल है काकी? ठीक है भैया। का बात है, टेंशनियान? टेंशनियान ऐसन है भैया कि बिटिया हमार कोई से प्यार करत है। हाँ। तो कहत है कि हमार वही से शादी कराए दियो। शादी कराए दियो? मने ई का ओका नाक पोंछ के डरना है कि हमार घर के कौन बेइज्जती होई भाई? वो पगलान ही, जैसे पागल होइ गई, कहती शादी करब तो वही से करब। ई ना होइ पाई काकी, ठीक है? ऐसा ना होत है, गांव समाज में यहाँ चले के तुहका, उन्हें ना चले के, ठीक है? उनके तो कह देबो, जाओ यहाँ अपने घरे। ओकर बाद में यहाँ झलबो तो दुनिया भर के इलाका के जाबो, वो साहबो बोलियो ताना। वो अपने जात बिरादर के होबो ना करे लड़कवा। कौन लड़का हुए बताओ हमें? नाहीं जाने थे, बतावत ही कि मतलब दूसरे जात के हुए कौनो। तभी नाहीं बताइस कौन लड़का हुए? नहीं, नाहीं बताइस। अच्छा। ई तो गलत बात है भाई। देखो बहिन बिटिया के हम उल्टा करम नाहीं करे के चाही। तब अपने मन के बढ़ी जात है, का करे भैया? अच्छा, एक काम करी थे काकी ना। हमसे वैसे हर बात उ बताए देत है। तो जाइत है ऐसे पलझाए के पूछब कि बहिनी हमें बताओ, कह देब, बताओ हमें, हम तोहरे अम्मा से कह के सदिया बिहावा करवाए देब। जब पता चल जाए ना कि कौन लड़का हो, ओकरे बाद में हम उन्हें सार का खूब हुमुक के मारा जाए। ऐसा करबे करे। और जब मारे के बादो ना सुधरिहैं, तब आगे दूसर प्रक्रिया अपनावा जाए। ठीक है। ठीक है? ठीक। है ना घर में का? घर में ही छोरो। अच्छा, अच्छा। ठीक है, तो हम जाइत है काकी। ठीक है, जाओ भैया। हाँ, अब बाद में कहूँ अकेले हमें मिली, अब जाए ऐसे पूछे तो कहीं हमरे अम्मा कुछ कहिन होई, और बस पूछे तब बताए दी। ठीक। हाँ। खुशबू। का भैया? का हाल? बढ़िया है, अपने बताओ। बढ़िया है, हम कहेन चलिए आपन खेत वेत देख आई भाई। देख लियो खेत वेत। लाही सींचे लायक होइ गवा है। हाँ। हमार खूंटा उटा तो ना तोड़ दियो बहिनी खेते में की? कहाँ हियाँ खूंटा लागा भैया, झूठ ना बताओ। अरे ना, हाँ, वो उठाए ले गया रहा, घर के लड़कन कुल लेके चला गया रहा। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है। एक ठो बात तोहसे पूछबे रहे। पूछो। बतइबे ना करबो अब। पूछो, ऐसन कौन बात है कि ना बताई? हम सुने न कौनो लड़का से प्यार करत ही। तू कैसे सुने है? अरे सुन पायन वैसे गौवा में यहाँ करत ही। नहीं तो तुमसे कौन मतलब है? अरे बतइबो के जाने हम तोहार कौनो मदद करी। नहीं, नहीं, जाओ तू, ना हमरे घर के हो, ना दुआरे के हो, हमसे तुमसे मतलब ना है, ठीक है? अरे आज तुम्हें हम बताए दी, कल जाओ चिल्लाओ तू, तो जौन हमार होवे है, वो ना हुए। अरे बौड़ही, गाँव गढ़ी के हम होई जान लियो, तोहार सगा भाई ना होई, गाँव गढ़ी के होई, तो हम ऐसे मने कहबे कि हमरे गाँव के बेइज्जत होइ जाए सभे आदमी? नहीं, नहीं, हम ना बताई। अरे बौड़ही, बतइबो करत हियो। हम ना बताइब कहिथे, हम केहू से नहीं प्यार वार करी, जाओ यहाँ से। हम सुन पाएन है, देखो झूठ है, ऊ ना बताओ, हम तोहार मदद करवाए पूरा। ठीक ना है? हमरे मदद करवैया ही। के मदद करवैया? हमार अम्मा ही। तोहार अम्मा तोहरे मूड़े के जान ले दुश्मन ही। कोई महतारी ना सोचे कि हमार बिटिया ऐसन कर्म करे। ना, हमार अम्मा सोचत ही। सुनबो तू, तू हमें बताओ के हुए, तोहार अम्मा हमार बात मानत ही। ना, ना भैया, हम ना बताइब, ठीक है? अरे, जाओ। सुन हमार बतिया बौड़ही, हम तोहरे अम्मा से कहबे, ठीक है? करवाइब, ऐसे तोहरे अम्मा से एक चक्कर कह देन कि हाँ काकी, ई चीज ठीक। देखो, वहाँ वो मशीन खरीदे गई ना, सबे कह रहे कि नाहीं ठीक है, नाहीं ठीक है। हाँ। हम एक चक्कर कहेन, हाँ काकी ठीक, खरीद लीन जुड़ते। एको चक्कर सोचिन समझिन, नाहीं सोचिन समझिन ना। खेत खरीदे के रहा तो हमसे पूछिन, सबे बहुत जने कहत रहे कि हाँ ना लियो, ना लियो। हम कहेन कि हाँ ले लियो काकी, ले ली। तो हमार बतिया में मानत ही। तो जैसे तू हमें बतइबो कि हाँ लड़का के हुए, कौन मेर है, ओकरे बाद में हम उनसे बात करब और समझाएब कि काकी आजकल जमाना में सभे ऐसन करत है, ठीक है? हमार बात जुड़ते मान जाए, डरिहैं ना। सही में भैया? हाँ। तो हमरे अम्मा के पलझुआई लेबो ना? अरे बिल्कुल पलझुआई लेबो, वहाँ कौनो दुई राय ना है। हमार मानत ना है। हमार बात मान लेहैं जुड़ते, ठीक है? वो सबका जानत है कि गलत बतावत है, लेकिन हमें जानत है कि हाँ ये सही बतावत। तो बताई दी? हाँ। करीत है प्यार। कौन लड़का हो? हम लड़का के नाम ना जानो। अरे बौड़ही, लड़का के नाम ना जानब तो हम कैसे जान पाइब कि नीक है, बेकार है भाई? लेकिन हमार शादी करवाई दियो हुआँ। बिल्कुल करवाई देबे। खदियरू नाम है। अपने गाँव में खदेरुआ? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो दिक्कत ना है, हम काकी से कहबे अब जाए के कि हाँ भाई, शादी ब्याह कइ दियो, सभे अब आजकल ऐसे वो करत। हमें बहुत पसंद है, उन्होंने से हमार शादी करवाई दो, दूसरे जमीन होई तो हम मर वर जाबे भैया। अरे नाही बौड़ही, ये सब काम करे के दिन ना आई, ठीक है? हाँ, हाँ, तो ठीक है, मस्त पलटवाए मैं। हाँ, ठीक है, मानन ना ही, लेकिन बहुत कष्टी करन है, तब मानी है। अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है, हम उनसे कह के करवा देबे, ठीक है? ठीक है। हाँ, तो बिंदास रहो। ठीक, ठीक। अब तो हमार बियाह होइ जाई, ई लपटिया जाई तो बियाह होइ जाई। खदेरू भाई, का हाल है हो? ठीक है। और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया है। कहाँ रहे हो? ऐसे तोहरन लगे आया ना। तो हम इतना सत्यान नाय रही थे भैया कि चली तुमका चाय पियाई। यार, तोहरे चाहे खरती बाबूलाल नाई मरा है बाबू। गिरा हो बाबू, गिरा हो, ठीक है। जब से ठंडी हुए लाग, तब से एको रुपए का आपन चाय नाई पियो, हमरन जेबी से पियत हो। अरे बड़के काबिल हव तू, चाय पियावे वाले बनाओ, कितना बड़ा झूठा हो गए से। अच्छा, एक ठो बात बताओ, का सब छोड़ दुनियादारी। चलो बताओ। चाय पानी अपने जगह पर। हाँ छोड़ो, छोड़ दी हम, बताओ। तू दोस्त बहुत बड़ा नकटा हो। बदतमीजी ना करो, नहीं तो ई देखत हो, कहूँ पर गए ना भैया तो अन्हरियाई जाबो। एक बात बताई दी? हाँ। तोहार तो सादा सुहाना है, हम पहिने अंगूठी और कहूँ मार देन दतवा तो सब चला जाए अंदर। चलो छोड़ो ये सब यार, पॉइंट वाली बात करो। पॉइंट वाली बात ये है यार। हाँ। देख, हम तोहार दोस्त होई, ठीक है? तो? मने जैसे दोस्त अब होबे करे जब साथे संगरी घूमी टहरी। हाँ भाई, बताओ आगे। तू कैसे प्यार मोहब्बत करत हो? प्यार मोहब्बत बताए के जात है? तुमका बताई दी, बस तू डुग्गी लेके, "हेलो, हेलो, डुग्गी, डुग्गी", बस तू पूरे गांव भर में यहाँ हल्ला कइ दियो है। अरे हल्ला ना कइ दिया। हाँ। तोहार नाक कटे से बचाइ लिया। नाही तो हम नाही बताई। करीत है। हाँ, अब गाँव में करीत है, लेकिन बताई ना। हम जानित। तू का जानत हो? हम का जानित है? हाँ। तोहार पूरा गाड़ा उखाड़ा सब जानित है। अरे, तो तू बताए देखो, हमरे प्यार के बारे में तनी भर तू बताए तो देखो। मंथरा काकी के बिटिया से बतवात हो, नहीं बतवात? तुमसे क्या बताओ? क्या बताओ? उनका बिटिया खुदे बताइस यार। तोहार दिमाग खराब है, ओका कौन जरूरी है तुमका बताओ भैया? अरे यार, बाबूलाल के बड़ा दिमाग है भाई। अबे बात करी थे फोन में तो बताई थे। कैसे? उन्हीं से। मोबाइलिए ना पइहैं। काहे ना पइहैं? हम उनके अम्मा से बताए हैं। तो तू का बताए हो? कि मोबाइल अब ना दियो, बिल्कुल छुए ना दियो। तू उनके भाई हो? नहीं। उनके पट्टीदार हो? नहीं। उनके घर के हो? नहीं। तो तुमका कौन दिक्कत है भैया? भैया, हमें दिक्कत ई है कि जैसे तुहका और दूसर असगांव पसगांव ना मिला रहा, आरी बगली गांव बहुत परा रहा। भले से परा रहा भैया, लेकिन प्यार अंधा होत है। जब कूटा जाबो ना, तब बहिरो हो जाई। ऐसा कुछ ना होत है। ऐसा सब होत है, ठीक है? अच्छा, तू गाँव गढ़ी आपन छोड़ दियो, अलगे कहूँ कुछ भी करो। तू जाओ, ज्ञान न बताओ, जाओ। ज्ञान न बताई? हाँ। मने यार, तू अपना देखो और का देखो। काहे? काहे? ना तोहार जात, ना बिरादर, ना कुछ, ना कुछ। तू काहे भाई पीछे पड़ा हो? तो जात बिरादर आजकल कहाँ देखा गया है भैया? लव मैरिज में कुछ देखा ना जात है। जात बिरादरी आज के डेट में हम मैटर ना करत है, ठीक है? हाँ। और जाओ अब इसी से। अच्छा, गोह खाए लेबो ओकरे चक्कर में। तो तू खाओ ना, तू खाए हुई तो जानत हो। ससुर नहीं के गाँव गढ़िया अपन छोड़ दियो, बस एक चीज बताए दी। ते जा यार, हमरे मुहारे से ना, नहीं तो मार होई जाए, कौन फायदा है? तो जइहा हमरे निगाह में आएगी, भूल जाब कि दोस्ती है भैया। अरे ते चलबे यार, ठीक अपन है? रास्ता नाप, निकल, निकल ऐसी से। सबसे पहले बोहनी तोहार हम ही करब। तू जा जवन बे। जूता मारब, कहूँ तोहरे बाप के लगा फोनवा लगा के बताए दिहन ना, तो परदेसवा सही है, उल्टा लटका के यतना बेल्ट, यतना बेल्ट तुहका मार देहे ना कि सोचबा तू अपने जान ले जिंदगी झंखबो। उ नौबत ना आई भैया। उ नौबत ना आई? हमहू बालिक हन। हाँ। ओहो बालिक ही। हाँ। दोनों जने कोर्ट मैरिज कर लिया। अरे यार, बाबूलाल के होते हुए ना हो सकत। अरे यार, तू जाओ, अपन काम करो, ज्यादा ज्ञान न बघारो हियाँ। ज्ञान बघारी थे हम? तो ठीक है, खदेरू, कहियो तू हमरे निगाह में आ जाओ, फिर देखो। चलो, चलो, जाओ। ठीक है, मने बताओ, उनके घरे और मर्द ना है, तो तू ससुरो नहीं के ई करम करत हो, हाँ? जाओ, जाओ, आगे कायदा अपन सुधार लियो। ठीक है, नहीं जहिया आएगा निगाह में, जहिया काट बहाए दे तू का। बड़का काटे वाला बना है। ई काहे मारत हौ? तुमका कौन जरूरत है बाबूलाल से बतावे? का? का तू बताई है? ऊ कहत रहा बाबू ना कि हमार तोहार शादी करवाई दे यही खत्ती। अम्मा हमरे मानत नाहीं रही तो कहत है कि तोहरे अम्मा से कह देबे तो मान जाई हमार बतिया। इतना तेज गुस्सा लागत है ना कि हम मार दी घुसवा से ना, बंदूकनो उकनो तोहार पिचनी होई जाए। ऊ खाली पोल लेत रहा बस। पोल लेत रहे? पूरे गौवा भरे में हल्ला करे दिया था। बाबू ललवा। और का? तो ना हम जिंदो ना छोड़ब। तू उन्हें मारी ना डरबो। मार डारब, हम्मे अस-तस ना समझो। अरे, जानित है तोहरे अंदर कितना जिगरा है। जिगरा नाही, अबे अपने अम्मा गटैया दपोटे रहन, कहा रही सदिया नाही करब तब। तो अपने अम्मा से तू बताई दियो ना। अम्मा से बताएन तो कि हमार सदिया वहीं कराओ। ई बताओ कि कैसे हम करी थे? हाँ, जानी। तो पहले बाबूलाल से निपटो, उन्हें कौन जरूरी है दूसरे के मामले में टांग अड़ावे? तुमसे काव काव कहिन है? हमसे सीधे कहा थे कि भैया उनकी जिंदगी से तू दूर हुई जाओ, मतलब ना रखो, तो ई तो ना हो सकत है ना। तुमका कहिन है? हाँ। हमरे दुई लोग के प्यार में जे आई ना तीसरा, हाँ। तेकर मौत होई, एकरे सिवा और कुछ ना होई। हम यही लागे जाए थे बाबूलाल को बताई थे, उनके घरे जाए के। जाओ। हाँ, ठीक है, तू टेंशन ना लिहो, शादी तो तुहीं से होई। टेंशन हम ना लेब, हमें टेंशन लेखो तब तुमसे प्यार है ना करी। काकी, हाँ भैया। धमकी दे दिया ना कि एकरे जिंदगी से दूर चला जाओ, तू ना तोहरे लिए सही ना आए, ठीक है? ठीक ही हो भैया। हाँ, होई गवा। तू हमरे घरे का करत हो, हम तोहरे घरे गए रहे। तो हमरे घरे का करे गए रहा बनी? का करे गए रहे? छोड़ दे बहिनी, छोड़ दे, छोड़ दे। का करे गए रहे? हमरे प्यार के बीच में आइबो, हमरे प्यार के बीच में आइबो। का? घर के बीच में आइबो हमरे, हम दबाई देबो, मरि जाबो, अरे अम्मा, तू कहे रहो कि हम शादी कराई देब, तो यह करावत हो, धमकी दिहे हो तू ना, धमकी दिहे हो, है? अरे छोड़ दे। चली जाओ अम्मा, नहीं तो तू ही पैबू। तू ऐसे का करे कहू, का करे कहू ऐसे, का करे कहू? अरे छोड़ दे बहनी। दे एका हाँ कर, शादी कराइबे कि ना कराइबे? कराइबे कि ना कराइबे? मुँह ढोल दबा गटैया। हमरे प्यार के बीच में आइबे कोढ़िया, हाँ? बता। छोड़ दे, पगलाए गई। छोड़ दे, अब तो तोहरो खतरो हुई, दबाई तो दोनों जने के यही लहास गिराई दियो। समझ लिहो, नहीं तो हमार शादी कराई दियो हुए। हमरे नहीं जुरुक पूत, नहीं का कोढ़िया, ऊ नहीं का। हमरे जीते जी ना हो पाई। ना हो पाई, मोरे बदिया तो वही से। अरे। छोड़ दी। ना मार। शादी कराइबो कि ना कराइबो का बताओ पहले। ना करवाओ काकी, ना करवाओ। ना करवा, अब यूं कहा था ना कर, अब यूं कहा था। बताई दो अम्मा ना मार हरब। कराई बिटिया, कराई, पतैया छोड़बा। अम्मा हमार कही दी तो तू हो ना, भाग के जा अपने घरे, दोबारा हमरे घरे आए ना बस। जा। अब वहीं खड़ा होके ताकत जा इसी, जा, जा अपने घरे जा, जा, कोई नहीं कर। करवाइबे कि ना अम्मा, बताओ, तय बताओ। करवाइबे बहनी, करवाइबे, छोड़ो। हाँ, तो करवाई दो, गाँव कहूँ बतायो ना, जब सीधा हमार शादी करवाओ। हाँ, करवाई देब, नहीं तो तू दादा मर्डर कर देबो। हाँ, तो मर्डर कर देब जे हमरे प्यार के बीच में आई त्या का। हाँ, करवाई देब।